है। चली माता जी के मूर्तिया, पूजा के सामानवा खरीद लावा जाए जिज्जी। हाँ जिज्जी, हाँ, दखिनहिया सही कहा थी। चली पूजा सामानवा खरीद लावा जाए, जौन घटा बढ़ा हुए। हाँ ललकी दखिनहिया, सही कहा थे, चली खरीद लावा जाए सामानवा पूजा के। बिहान से नवरत्नो शुरू है, साफ सफाई तो होई गा है, ये पूजा पाठ के सामान बाकी है लावे के। हाँ जिज्जी, हाँ, चलो खरीद लावा जाए पूजा के सामानवा। ये हमार जिज्जी, जाए से पहिले एक ठो गनवे सुनाई देतिउ, माता जी के सुनाई देतिउ जिज्जी। हाँ ललकी, हाँ, काहे नहीं ददई, सुनाई देते एक ठो गाना, सुन ल्यो। कि छन छन बाजे पैजनिया हो कि मोर नाचेला, कि चम चम चमके चंद्र बदनिया हो अजोर लागेला, कि चम चम चमके चंद्र बदनिया हो अजोर लागेला। जय हो कि आई भैरो भैया के बहिनिया कि घुघुर बाजेला, कि आई भैरो भैया के बहिनिया कि घुघुर बाजेला। चला देवता के अलख जगावेला, केहू मंगल गीतिया गावेला। लेके फुलवा मलिनिया आइल हो, तबे मैया के मंडप सजाइल। केहू देवता के अलख जगावेला, केहू मंगल गीतिया गावेला। लेके फुलवा मलिनिया आइल हो, देवी माई के मंडप सजावेला। कि सेवका चूम के पावन चरनिया, कि हथवा जोड़ नाचेला। कि सेवका चूम के पावन चरनिया, हथवा जोड़ के नाचेला। कि आई भैरो भैया के बहिनिया कि घुघुर बाजेला। सुनिउ ललका दखिनहा हमार गनवा? हाँ जिज्जी, हाँ, बहुत अच्छा गाए हो जिज्जी गनवा, बहुत अच्छा लागत रहा। हाँ जिज्जी, हाँ, ललका सही कहथिन, बहुत अच्छा गाए हो गनवा। सही में ललका दखिनहिया, बहुत अच्छा लागत रहा गनवा। तोहरे सब कहियो गाय दियो, तो हम कहेन लाओ अच्छा गाय दी। अच्छा गाए हैं ना गनवा? हाँ जिज्जी, हाँ, बहुत अच्छा लागत रहा। चली जिज्जी, अब पूजवा के सामानवा खरीद लावा जाए, नहीं तो लेट हो जाई। हाँ ललकी, हाँ, चल खरीद लावा जाए, चल। आओ चाची, आओ, काव चाही? ते हम्मे चाची कहे है, आ? तोका हम चाची दिखाइत है? चाची होइहैं तहार दीदी बहिनी। अभी हम 16 साल के छोकरी होई, अब ते हम्मे चाची बोलाइ लिहे। उहे जौन चश्मा लगाए नाई है, अब्बे पकड़ के हींच लियब। हम तोका चाची नजर में आइत है? हाय बड़की जिज्जी, तोहे चाची बोलाइ दिहिस, बताओ ले हाल। हाँ ललका, हाँ, रुको, ई चश्महवा के हम बताइत है। एका हम चाची देखाइत है ना, रुको बताइत है, रुको। रुको, ई चश्महवा दहिजरा तूत के हम बताइत है, रुको। का भई चाची, बताओ, काहे तोहरे सब हमरे पूरा गुस्सात थिउ चाची कहे से? काहे कि दहिजरा पूत, तू हम चाची नजर में आइत है चश्महऊ? हाँ बताओ चश्महऊ, हमार बड़की जिज्जी तो चाची नजर में आवत हिन। ठीक है दीदी बहिनी लोग, अब नाई कहब चाची, जब गुस्सात हो। ठीक है चश्महऊ, ठीक है, बुलायो ना चाची हम्मे, ठीक है? ठीक है दीदी बहिनी लोग, जब तोहरे सब गुस्सात हो चाची कहे से, तब नाई बोलइबे अब। ठीक है दीदी बहिनी लोग, काव चाही सामानवा में, बताइ दियो, हम निकाल दी। ठीक है जीजी, जाए दो, ठीक है, जाए दो चश्महवा के। ना गुस्साओ जीजी, जाए दो, जाए दो। ठीक है दखिनहिया, ठीक है, ते सही कहा थे, गुस्साए का फायदा। अगर चश्महऊ हमसे ना कहे होतिन कि ठीक है, अब नाई कहब, अब्बे तो इनके इज्जतिया बनाए देतिन हम। का चाही दीदी बहिनी लोग? हाँ भैया, हाँ, निकाल दियो माता जी के मूर्ति, बिहान से नवरत्नवा शुरू नाई है, तो सोचेन चली माता जी के मूर्तिया ले आई, पूजा पाठ के सामान ले आई। हाँ चश्महऊ, हाँ, ललका सही कहाथिन, कुल सामानवा निकाल दियो, सीध कायदे से निकाल दियो कुल सामानवा, नहीं चश्मा पकड़ के खींच लियो। ठीक है, ठीक है दीदी बहिनी लोग, काहे गुस्सात हो? हाँ, निकाल दीत है। ठीक है चश्महऊ, निकालो सामानवा। बाबू भैया लोग, हम तो आए हैं नवरातन कत्ती पूजा पाठ के सामान खरीदे कत्ती। जाओ तोहरो सब खरीद लियो पूजा पाठ के सामान, बिहान से नवरत्नवा शुरू है। अब बाबू भैया लोग, हमार वीडियो देखा करो, अब अगर पसंद आए होई तो लाइक कर दियो और शेयर कर दियो और सब्सक्राइब भी कर दियो। ठीक है बाबू भैया लोग, देखा करो कोमल कार्टून चैनल। अब भुलायो ना बाबू भैया लोग, देखा करे हमार वीडियोवा।